अरे ई का हुआ बाप, हम तो पूरा सेउए सेउए देखित हन। जात रहन अपने खेते, लेकिन हम अगवे देख लिहन सेव। अबहिन तक तो हमें मालूम नहीं रहा कि सेउआ हुआ केकर। पूरा बगीचवे है, इतना ढेर फरा है, पूरा भुइयां में गिरा है, लेकिन केहू बीने वाला नहीं है। अबहिन तक हमें नहीं मालूम रहा, नहीं तो हम रोज एक एक ढकिया बीन बीन ले जाइत और रोज खाइत, तनी मोटाए तो जाइत, हमार बनवारी तनी देख के हम मोहाते तो और। लेकिन ई सेउआ बगीचवा हुआ केकर, अबहिन तक हमें मालूम नहीं रहा। जैसे तो लागत है ई ललकी के पेड़वा हुआ है, लेकिन अबहिन तक हमें ललकी नाई बताए रही कि हमरे सेव बगीचा है। नाई जानत रहेन, बताई देई तो कही कि अब मोटकी दीदी मंगिहे नाई। इही नाते हमें बताए नाई, वेरे बड़ी हुसियार ही। तब्बे दखिनहिया ललकी रोज दूनो मिली आवत रहिन। जब हम पूछे तो कहे खेते जाइत है खेते। आ दूनो आवत रहिन, लेकिन हमें नाई बताइन भतार काटू लोग। आज देखो हम तुहन के कुल सेउआ लइके जाइत हन, रखाओ तोहरे आज हम कुल उठा लइ जाब। जब तक तोहरे अइबो तब तक हम तुहन के कुल सेउआ बीन लइ जाब। ललका बड़ा हुसियार ही, जानत रहिन कि मोटकी दीदी जानी नहीं पाई। ए ना जानत कि मोटकी दीदी कुल बरतकते रहली, कहाँ खाए वाला पाई खाई। अरे के हो, के हो हमरे बगीचवा में आई हो? देखात तो चेहरवा नाई है, लेकिन खुटुर पुटुर हुअत है, सुनीत हन। के हो, तनिक अगवा आओ तो देखी। लुकात काहे हो? तनी देखाओ तो समनवा। अब्बा झोटवा उखाड़ के ना मारेन तब्बा कहिउ का। इतना मेहनत से हम रखाई था सेव सबके चुरावे खातिर। आओ आज निकरो अब्बा देखो, नहीं तो अब्बा देखो पुलिसिया के बोलाइत हन। बहुत तोहरे दूसरे के नीक लागत है खात। कहाँ से आए हो तू बीने? ललकी तौलिक और आगे बढ़त ही, तौलिक हम चढ़ जाई पेड़वा पे, तो हमें ललकी थोड़ो ना पेड़वा पे ताक पाई। ललकी का आज हम पाठ पढ़ाए, जब जवन बहुत हमसे लुकवावत रही सेउआ, आज वन चली जाए तब उनके भर के हम लेके जाए थे, अब की तो मने उकई गए, लेकिन वन जाए पहले घर, उनसे बदवा में लेके हम जाब उनके सेउआ। आज उन घर जइहैं नाई, कहूँ ही दिना भर रहिहैं, हम उनके पेड़वा के ऊपर बैठी रहब। जवन बहुत ललका हुसियार बनत ही ना, आज ललका के हुसियारी हम कुल निकाले। किया हो, किया हो, काहे नाई देखात हो, काहे वो लुकाई गई पछवाड़वा? कहाँ तू गई, देखात नाई हो हमरे समनवा? तू निकरो अब्बा देखो, जब तक तू निकरबो नाई तब तक हम अपने बगीचवा में के जाब नाई। बड़ी हुसियार बनत हो, तोहरे रोज हमार सेव चोरावे आवत हो। हम इतना मेहनत से बगीचा लगाए हैं सबके चोरावे खातिर कि अपने खातिर लगाए हैं, बेचे खाए खातिर? सोचे रहन बनवाई पायल, लेकिन का कहा जात, हमार इच्छा पूरा नाई होई। चोराए चोराए हमार सेव सब खाए लेत है। के हुआ हो ललका, के हुआ, के बगीचवा मा? हमन के तो आगे पाछे केहू नाई रहा, ना आगवे रहा केहू, ना पछवे रहा, तो के इतना जल्दी आई गे खुड़ुर बुड़ुर करत है और देखात नाई है। पूरा बगीचवा तो छान डारा गया, लेकिन केहू नाई मिला। कहाँ लुकाए गई? तो हवा नाई हो कि हवा में उड़ गई। तनी भर देख लियो तो अगवा पछवा ऊपर ताक लियो पेड़वा। हमें तो सबका लागत है कि बड़की जिज्जी हुआ नहीं, बहुत चट्टू ही खाए खियाले ले हरदम इनके चोराए, कौन के चोराए। हमें तो सबका लागत है कि बड़की जिज्जी हुआ। अरे दखिनहिया तो ठीक कहा थे, हमहू के लागत है कि बड़की जिज्जी हुआ, बड़ी हुसियार है, कहूँ यार बात छुपी हुई है। हमहू को सक्का लागत है कि बड़की जिज्जी हुआ, आज निकलिए तो आज उनहू के मारब। बड़े बड़की जिज्जी हुआ तो का से, काहे हमार सेव चोरावे? हम उनके चोरावे खातिर बैठाए हन कि अपने खाए बेचे खातिर बैठाए हन? इतना वन्ना हुआ तो खरीद के नाई खा पावत हिन सेव। आज निकल जा तो आज मारब लथियर का चाहे जे होई। हाय रे बाप, लागत है आज हम नाई बचब। ई ललकी दखिनहिया हम्मा आज नाई छोड़िए। हमार बनवरिया जान पाई तो हमहू के मारी, कही इतना खरीद खरीद लाई था खात ही। काहे तू दूसरे चोरावे गए? लेकिन हम जात रहन खेते अपने, देखेन तो मना ललचाई गया, कहेन ला दू चार ठो लई ले, नहीं तो हम नाई जानत रहन कि इतना करकस ही, नहीं तो हम नाई एकरे बगीचवा में आई। अब बचाओ भगवान हम्मा। का देखो, वह बड़की जिज्जी ऊपर लुकान हिन, पेड़वा पे चढ़ी हिन। तोहार होशियारी नाई चली बड़की जिज्जी, जवन ऊपर चढ़ी हो, रोज तू आवत हो ललका के सेव तूरे। आज तो नीचवा उतरो, अब देखो ललका तुहे का करत हिन। उतर रे मोटकी उतर, बहुत दूसरे के सेव चोरा चोरा चखिया बनत हो खाए खाए। आज उतर जाओ नहीं तो अब देखो तोहार झोटवा उखाड़ के हम पेड़वा पे चढ़ के मारी थन। जवन बहुत तू हमारा आवत हो चोरावे, बहुत तोहार मन बढ़ी गा है। एक दिन लइगा हुआ तो पड़ा गा हुआ तो कहबो रोज जाई ललकी चोरा चोरा लाई पेड़वा में की। फरा हइये है, बैठाए हइये हन, हम मेहनतिया हम ही करते हन, तो चोरा के लइके जाबो नहीं, जे मेहनत से बैठा सके का पूछो, आ तुहा तो चोरा चोरा खाए भई खाए। अरे ललकी, हम नाई तोर चोरा मारी के मार भी जान जाए। बहुत जौने पावत है तौने हम्मा कहत है कि हमार चोराइन। पेड़वा चढ़ी रहे कि देखी तोरे हम्मा पकड़ पावत हूँ कि नाई। यही नाते हम पेड़वा चढ़ी रहे, नहीं तो हम पेड़वा चढ़ी तो बहुत तो आयु हम्मा उगरे गरियावे, भतार काटो, हम्मा गरियावे आहिन ललका। तोहर इज्जतिया को हम राखब नाई, जान जाओ, डराब नाई तोहरे। काहे रे भतार काटी, काहे हमरे पेड़ चढ़े, काहे चढ़े ते, काहे हमरे बगीचा में ते आए? हम तोका मिनहा करे तो काहे हमरे बगीचा में आए? आ जाए जा हमरे किनरवा पर, देख तोर हम झोंटा उखाड़ के ना मारेन तो कहे का, जौन खा खा बलबलान ही तूर तूर सेव हमार, वैसे तोहरे बहुत बात आवत है। चली आओ हमरे लगा, अब देखो काहे डरात हो, काहे अगवे हिम्मत भागत हो, हिम्मत है तो हमरे लगा आओ, ठीक है? और आज के बाद चली जाए हमरे फिर बगीचा में आए भर ना, अब की देखाई गई तो अब की देखो तोहार का करब, अब की तो छोड़ दिहन तुहें। अच्छा बहिनी बाबू, हमरे वीडियो के सब्सक्राइब लाइक कइ दियो। अगले वीडियो में हम फिर सेव चोराइब, ठीक है? तब चोराइब तब ई ललकी सेव हम खाबा, सब्सक्राइब कइ दियो।